चला भाई, क्या हाल चाल है? जनाब, हाल चाल बहुत खराब है। हाँ। जनाब, हम पानी भरे। हाँ। पानी भरते लड़ाई होइ गए। हाँ। कहीं लौट जाए, मर गए, कोनो पता ना लागत है ओके। जनाब, अबे तक वे अउबे ना है भाई। अब बर्दाश्त ना हुआ था है। अब तो भाई तैयार हुआ, चला। चला, चला, चला। चला जनाब। भाइयों, जिस घड़ी का इंतजार था, वो घड़ी आ चुकी है। जी जनाब। और जाके बता दो उन हिंदुस्तानियों को, हिंदुस्तान काफिरों को, कि जितना दम है, वो अपना दम लगा ले। आपकी ख्वाहिश पूरी होगी जनाब। इंशाअल्लाह, आपकी ख्वाहिश पूरी होगी। आप सब तैयार हैं? हाँ सर, जनाब, तैयार हैं हम। नारे तकबीर! अल्लाह अकबर! भाईजान, फतेह हमारी होगी। हमें आपसे यही उम्मीद थी। चलो। जनाब, चला अबकी तो ना, पूरा हिंदुस्तानिन का एक एक चुन चुन के मार के बदला लीन जाए। लेकिन ये की ताईं तुम्हें भारी प्रयास करे के पड़े। जनाब, प्रयास हमारा पूरा है कि हम सब जीत जरूर करब। ठीक है, ओके। जनाब, हिंदुस्तान में अबकी आलू बहुत बोई है। सब खा जाओ जाए। गंजी तुम्हें पड़ी रहे, जौने मिशन की तरह चलता है, ओका ना पहले पूर करया। अपने के आलू देखता का भाव है? आलू 150 रुपए किलो है। सबसे पहले फतेह हासिल करा और जितना स्टॉक में आलू का बोरा है, सब उठा लाओ। जी जनाब। चलो। कमांडो। जी सर। हमें ये पता चला है खुफिया सूत्रों से, कुछ आतंकवादी हमारे यहाँ पे जो है आक्रमण करना चाहते हैं। जी सर। और तुम लोग सब अलर्ट हो जाओ। Yes sir. हमें 26 जनवरी को पता चला है कि दिल्ली में बहुत बड़ा विस्फोट होने वाला है। जी सर। और हमारा जो है, मतलब कि मिशन यही है कि हमारे देश की आन बान शान हमारे हाथ में है। जी सर। और तुम सब अलर्ट हो जाओ। जी सर। एकदम सर। ठीक है? Yes sir. विरोधियों के मंसूबे कभी कामयाब नहीं होने देंगे। तुम सब रेडी हो जाओ। Yes sir. Sir. Commando. जी सर। बांध लो अपने सर पे कफन। हमें कसम है धरती की मिट्टी के, हम कभी अपने देश को झुकने नहीं देंगे। भारत माता की जय। भारत माता की। Well done, well done. Vande Mataram. Vande Mataram. Vande Mataram. Alert हो जाए सर। सोच समझ के चलना है, कहीं कोई गलती ना हो जाए। नाहीं तो हमें संभार के ना चलबा तो कानी कहाँ बैठा बाटे फौजी और जानता है हमें खतरा है, और अपने भाई संभाल के सब चलेगा, ठीक है? ठीक है। हाँ, चलो। भाईजान, इंडिया में बड़े बड़े कांटा है। हाँ भैया। तो इतने बड़े बड़े आलू हैं इंडिया में। आलू ना है, हम तो करब इंडिया में महुआ बहुत हुआ चोरी। अपने पाकिस्तान में लइ चलब, बनाए बनाए महुआ के दारू बेचब हुआँ। अपने यहाँ आलू इतना बड़े बड़े हैं, वो बहुत महंगे हैं यहाँ पे। सब काम छोड़ा, ले लेब टमाटर। जी भाईजान। टमाटर बहुत महंगा अपने पाकिस्तान में। जी भाईजान। इतना टमाटर नहीं चुराओ जाए, जनाब को जाए जी, अपन लड़न तो टमाटर चोरी कीन जाए। पहले मार के तो चोरी कीन जाए टमाटर। जी भाईजान। ये रहबा खाए। अरे ये बताओ, तुम लोगों को आलू टमाटर की पड़ी है, हमें वहाँ हमला बोलना है, क्योंकि सब जितनी शान बान है सब अपने हाथ में है। जी जनाब। चलो जनाब, तो भैया चला देखिए। जाने हो, जनाब तो आगे आगे भाग गए, एकदम भैया है थकाई लग गए। अब तो हम होगा ही भैया, नींद आवती है। नींद बहुत आवती है यार। अब तो यार आज हम एक हफ्ता से खाना पानी ना खाए ही। दौड़ा दौड़ा तो थकाई लाग गए, हमरे नींद आवती है एकदम से। दौड़ा दौड़ा इसे मार डरी है। हाँ, जनाब दौड़ा दौड़ा मार डरी है। इनका कह दिया आगे जाए मारे कटे, अपने सब जने आलू गंजी लेके लौट चला जी। मेरा इधर तो खावा पियावा जी। सही कहा था। बहुत महंगा है यार, अंडा उंडा बहुत महंगा है। हम तो भैया अंडा, अंडा यार। यार कौन बोला यार, अंडा, तू तो कहता हंडा। हंडा ना यार, का सुकुर मुर्ग के अंडा पकड़बे, हाँ का? चला फिर उठा, चली जनाब, गए आगे। मुर्गी फार्म पता लागे। नहीं तो मार गोली धुआं निकले कहूँ अंते से। सही कहा था, चला। हाँ, उन्हीं के राज में रहे का है, उनका दुहाई करे का, चला। कमांडो। जी सर। आप सब अलर्ट हो जाओ। एकदम साहब, जितना कहा उतना अलर्ट है। हाँ, लड़ाई के लिए चालू होना है। जी सर। यहाँ खुफिया से पता चला है कि दिल्ली में जो है विस्फोट करने वाले हैं, बहुत जरूरी है हर जगह सतर्क रहना। साहेब, उड़ा देब आज पाकिस्तानी एक एक का। चुन चुन के मारब आज। हाँ। हमें आपसे यही उम्मीद है। चलो। पाकिस्तान में पुंगी बजाएंगे। पुंगी बजाएंगे। भारत माता की जय। चलो। साहेब, साहब, दिखाता हूँ। दिखाता है? मारा। साहब, वहाँ है। गोली चलती है, तू यहाँ का करता, तमाकू खाता है, चला। कहाँ हो? नहीं, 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 गोली चल गई, चल, चल, चल। मोला भाई को उठाओ यार। लाओ, उठाओ, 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 उठाओ। चला, कहीं नहीं टांगा। चला, भाई, चला। हम यार रहन भैया, हम कहें थोड़ के खाई ली। अरे सरदार, अरे बमा निकाल ली। सरदार तो भाग गए। भाग गया जी। ए, मार भैया, मार। काट, काट, बहाव। अरे, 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 अरे। ए, खत्म हो गया, भाग लिया, भाग लिया, भाग लिया। क्या लेके जनाब, भाग अच्छे तो, जनाब, अच्छे तो। जनाब, साथ में देखो। अलर्ट हो जाओ, कोशिश करके लो। जल्दी करो। हे भैया। हाँ। बहुत तेज प्यास लाग गए, लड़त लड़त जाते भाई, पानी भर लो क्या? पानी भर तो जाते हैं। वही, अरे, बड़ा हम पनिया भर रहा है, लेकिन यार, चुप्पे चुप्पे लुकान लुकान जा भाई, वही नरवल भर के लाओ मोर भैया, जा यार। बहुत तेज प्यास लागी है भैया। रुक जाओ, लाओ ती। जल्दी लौटिया। हट जा, हट जा। सरेंडर। क्या करने आए हो यहाँ? आप पाकिस्तानी है, बंदूक है, देख रहे हो? बंदूक पहले इधर लो। इनको मार दो। मार दीजिए सर। ऑर्डर। ड्रोन। सर, मर गया। चलो। चलो सर। अभी तीन लोग और बचे हैं। भारत माता की जय! भारत माता की जय! क्या हाल चाल? जनाब, हाल चाल बहुत खराब है। जनाब? हम पानी भरे। हाँ। पानी भरते लड़ाई होइ गए। हाँ। कहीं लौट के मर गए, कोनो पता ना लागत है ओके। जनाब, अबे तक वे अउबे ना है भाई। अब बर्दाश्त ना हुआ था है। अब तो भाई तैयार हुआ, चलो। चलो, चलो। चलो जनाब। नारे तकबीर! अल्लाह अकबर! नारे तकबीर! अल्लाह अकबर! तुम पाकिस्तानी सुधर नहीं सकते हो। कई बार हमने आपको समझाया है, लेकिन हम आपको चेतावनी देकर छोड़ दिया है, लेकिन तुम सुधर नहीं सकते हो। बताओ, किस मकसद से आए थे तुम? मुझे हिंदुस्तान उड़ाना था, ताकि अपने साथियों का बदला ले सकूं। साथियों का बदला लेने आए थे। ये नहीं जानते हैं कि हमारे इतने कमांडो बहादुर जो है सिपाही, सब इतना अलर्ट थे, तुम लोग हजार आ जाओगे, कोई उखाड़ नहीं सकता है कुछ। सर, आदेश दीजिए, अभी इनको उड़ा देते हैं। तोड़ो इसको। साहब, क्या किया जाए इनके साथ? सारे हिंदुस्तान पर बुरी नजर डालते हो। और साहब, मार दीन जा गोलियां। हाँ, मार दिया। और क्या करेगा? हाँ? पाकिस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान बोल जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। लगा दे। पाकिस्तान, मेरा मिशन पूरा नहीं हुआ है। पाकिस्तान। और कभी पूरा भी नहीं होगा। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय।